वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। हरे राम। का रे भैया जुगनू? हम जात है खेते बजरा काटे, भैंसिया का कुछ खियावे के ना बा? ए भैया, बजरा बाद में काट लेहे, उहे झिंगना का सोनुआ के बोलाए लउते, हमार बचै क हालत ना बा, तनी ओन्हन से सुख दुख कुछ हम बतियाए लेइत। ठीक बाटे, तू आराम करा, हम दोनों जने के लियाए के आवत है। ठीक भैया, जल्दी से तनी बोलाए ला। अरे माई हो। अरे भौजी, एक ठे टिकिवा देतू ने, खाए लेई तब जाई। ए झिंगन भैया। का भैया? हमरे बाऊ क तबीयत बहुत खराब बा, तोहे मिले बदे बोलायन है। ओहो मर्दवा, तोहरे बाऊ क तबीयत खराब है? हाँ। अबहीं तो मोरे सथवा उन भैंस चराए क आए न, कब उनका तबीयत खराब होइ है? ई कुल भैया जाए को नहीं पूछा, तू खाली चल के मिल ले। बैठा, अच्छा, टिकिवा खा ली तब चलत हई। तू टिकिवा खा बैठ के, ओकरे बाद जाए के बाऊ से मिल ले, हम जात ही तनकी सोनू भैया के बुलावे। अरे यार, तोहू खा ले टिकिवा, हम जात हई मिल ले। नहीं भैया, हम जात ही सोनू भैया के बुलावे। क्या हो गया चाचा को? ए सोनू भैया। का हो? हमरे बाऊ क तबीयत बहुत खराब बा, तोहे मिले बदे बुलायन है। बाऊ क तबीयत खराब है? हाँ भैया। अबहिन मर्दवा कल्हियाँ हम देखे बजारे सब्जी उब्जी लेके आवत रहन, बल्कि उनसे हमसे जहरमी भइल, तब तक का होई उन्हें? अचानक से तबीयत खराब होइ गई, तोहे मिले बदे बुलायन है। चला अच्छा जी लागे। अरे माई हो। का चाचा, तोहे का होइए? अरे सोनू भले आइए भैया, तोन्ने से हमें कुछ बात करे के रहा है। का बात करे के रहा, बतावा? अपने देश के आजाद करावे वाला जितना क्रांतिकारी रहे, सब जने चला गए, जैसे भगत सिंह, चंद्रशेखर आजाद, गांधी जी। हमरो कुछ तबीयत ठीक ना बा, लागत हमहू बचब ना अब। अरे तो मर्दवा, तू कवन क्रांतिकारी है? अरे उन्हें लोग दुश्मनन के मार के देश बचाए रहेन, हम तोहन लोग के मार के अपन घर बचाए रहे। अब तो सरऊ हमार घर बिला जाई हमरे मरे के बाद। अरे तो मर्दवा, ई कुल बतावे बदे हमने बुलाए है? तब का करे बुलाए है?